भेज रहे हैं, भेज रहे हैं। ए भैया, तोहार नाम आवत, तो ना फोन करे रहे हैं। लोग जमुना की भारी लग गए। चला भाई, मुजफ्फरपुर जाए के बात कराई। का हो? खोदाई चालू। सारे शैतान इस पहुँच गया। हाँ। हाँ, हाँ। कहाँ पहुँचा था? ओ! निकल गया ना, मारो खाबे। हाँ। इनका देखा, इनका। अपने बाप बिटिया न हो, न अपने आजा के नातिन है, न अपने महतारी के बिटिया है, इनका क्यों मया न, इनका ब्लॉक उठा के लेके आए हैं। इनका ब्लॉक लग गया, पहुँचा बाप। चल तोका पहुँचा। चल। अनाथ आश्रम में डावल। इनका अनाथ आश्रम ले चली डाल जाए। पहुँच होच ले। छोटे बड़े देखते नहीं होते। तो पहुँच ले है। चलो। ये लैट्रिन से निकला हुआ देखा था, मार खाए, मुँह ना एकदम लटक गया है। जा, चलो, जा। ये दांते होते काटत पगला थे तो। देखा था, मुँह ना जैसे वो अंगूर छाप पड़ा है, देखा। ये देखा यार, यूं कह दिया, हाँ, हाँ। यूं कह दिया यार। देखा था? हाँ। ये मारा कहीं कम अनुवादी करा कर। ओका पिया? इनका रोज एक ही बकरी मरी जाती है, बतावा। के कहे हो? कहो। पाँच सौ एक ही मरी। तीन ठे मरी। तीन बकरी मर गई यार। ए, बड़को बकरो मर गई। जो रहन अच्छा, वो बड़को? मर गया? हाँ। यार, बड़ा तगड़ा तगड़ा झटका लागत बा। बड़कई बकरी जौन करिया कब्बर कब्बर रही। हाँ, हाँ। एक ठे खसियो जौन लाल लाल रही। छोटे हम मतलब यार। ये तो बड़ा भारी नुकसान है ये तो। तीनों मरे। बीमारी उमारी है बा का कोनो? नहीं, उधर क्यों हमारे कहती मारत रही ना बे बकरिए को। अब कहाँ बीमारी है, बीमारी है बा। पैर मिला जुड़े। 20। अब बोलते ना, भाग गए। क्या बोलबे? लाइव चलत बा। का बोली? ए, जौन बोला ही अपने दर्शक के लिए। दर्शक का बोली, वीडियो के देखते नहीं, का बोली, बोले के मन ना था। देखत है यार। कहाँ देखत है, व्यूज व्यूज जाते नहीं ना। परेशान हट जाए फालतू। यार, का देखबे करे? तब। गाइस, आजकल वीडियो हमारी नहीं देख रहे हो का? कहाँ देख रहे हैं, ढंग से एक्टिंग करो। एक्टिंग तो कर रहे हैं, जितना बन रहा है उतना कर रहे हैं। ए भैया, हमारे यहाँ बड़के जने कलाकार जब भी मार ना खाते तब भी इनका दिमाग ना खुलत। का करी, जब देखबे नहीं करत तो का करी, कितना करी? जैसे रात में करत हो, इस दिन में ना करत चला। रहबा घरे आज? ना, जाते अयोध्या। अयोध्या जाते? का करी, अब जब के देखते ना जाती अयोध्या। जाता भौजी के दर्शन करे। चलो, लिया जाबे फिर। हाँ, चलो जाए। जहाँ जात हम घर्रा रहा थे का मशीन। कमंडल वमंडल ले चले ही। मशीनी में। कमंडलिया ले चलब ना। यही योगी दादा के दर्शन कही आई। नेवतवा सब दे हैं गाँव वगैरह। हाँ। कहन खास कहीं बुढ़वा आदमी गाँव वगैरह ना होत, परदेस वगैरह होत। आज ही चलो बनावा जाए, खोल खोल। हाय गाइस, हमारा सबको सैलरी आ गई, हमारा सब सैलरी आ गई। देखो, पहले सैलरी टमटम निकलवाए हैं। अच्छा लगे तो कमेंट करना, नहीं अच्छा लगे तो मार के भगाना। दूसरा वाला ज्यादा पसंद करता है सब। ये पहले सैलरी में या दूसरी सैलरी में मशीन बनवाओ, धान पीटे। एका धान वान पिटवावे के होई, मशीन है ये। अगर धान पिटवाने के संपर्क करो मुन्नी लाल। कहाँ गए कुत्ता? अरे मशीनिया वशीनिया नहीं करे बे। ए यार, यहाँ वाला टूट गया।